अरे बाप रे। ता एक त पेपर उठावत मुर्दे के मुँह देखात, बतावा, एनहू मरिया हैं। मरे गिरा सबेरे सबेरे मुँह देख ली, इनकर जान ला बेकार होई गई दिन। ले, का का भगवान पे अखबार पढ़े लागत, दुनिया के फौरे बेहमे निकरत है। देशक तेल संचार होइगा, गांठी तेल। बेटी केतना सबेरे फोन के थबिना आई है। हाँ बेटी। नमस्ते। नमस्ते। जाना तहार फोन त आए, बहुत बिजी रहू का? हाँ, हम काम में बिजी रहे थे। अच्छा, राखी आवत है, सुधियान ना रहू ना? हाँ, तो आज आवत है, कहे आज सवेरे आवत है, सुन जाए, थोड़े दमाद वहाँ से। आज आवत है, हाँ? हाँ, बस बने खाए यही चाहे। का करे बनाऊ, खाबू? हाँ। अब का करे, उनका लेहे आवत है, चली आवा अकेले ई रिक्शा कइके। अकेले कैसे आए? आई ई रिक्शा कइके चलिए, किरावा दे देब हम, उनका जी लिया के आवा। आवा तो उनका पेटे खराब हो जात हरदम। हाँ, ये अब की ना खराब हो, अब की बनाई खिया दे भैया। अरे पगलानिया, तू बनाई काहे खिया देबू, परेशान होबू? बनाइए तो भौजी है, तू खाना ना जी बनवा। या भौजी बनाई है, वो अब इनके खिचड़ी उचड़ी बनाई जाता है, कैसे दिन खाई में हुआ ना? अरे वो खइहैं, तू खिचड़ी रहाई द्या। पगला सुनती ना, वो खइहैं, उनके पेट खराब हो जात है। ना। हाँ, आवा, उसे हम बेटी कहा तही ने। हाँ। रहाई दे तू उनका लिया आवा, दामाद को उनका रहाई दे, वही रहाई आपन। अबे कई दिन राखी बा, तू आवा, उनका रोक दे वहीं। अच्छा, तो देखी भैया से पूछी, देखी भैया क्या आती। भैया अबे कहाँ जइहैं जौन बा, भैया तोका लिया आवा न जा पाई, रिक्शा चली आवा बिटिया। हाँ। भाई दोनों जने आवत है, ना जे देखी का कहे, कहे अकेले चली आवत है रिक्शा पकड़ के। मार बिटिया बकलोलिन भाई न माने। अच्छा आवा, चला ठीक बात है। हाँ, ठीक है। कह दू रास्ता में फुल्की चार दिन खा लगी। नहीं, नहीं। आवा। चला ठीक है। ठीक है। भौजी से बनवाए रहो खाना। हाँ, हाँ, बनवाओ। चलो ठीक है, रखा था। ठीक बा, जल्दी करू। ठीक है। खाए जूनी पहुँच जाओ जना, ना जाना तो भौजइया के अपने। खाए के हम पहुँचते करब पापा ना। हाँ, चला ठीक है। पीला हमार पतो अबहीं सुनते तोके जिउ जरि जाए गई बाटे। अबे कई दिन राखी पड़ी बाटे। चला हमहू का काम यही कहा उनसे जौन बाटे। बोलाई पहिले। ए पतो! पतो मरत होई है जौन बाटे। पतोहिया? ए पतोहिया! आय काने में ठेपी डाले है, एकदम से ना सुनाता, चिल्ला चिल्ला गटई टूट जाती है। टूट जाए, फूट जाए, कहीं भागा पड़ जाए। हियाँ जल्दी सुन त। अब चली बताई ना हो दुनिया का नौटंकी। अखबार थोड़ी के पढ़े मिले, अब तो मुड़े बउआल होइगे। तू मनऊ चला आवत हा। रोकी थी उनका जी लिया क्या कर मुला बिना लेहे उनका नहीं है जौन बात। बतावा, चल लायक मार धर देता हूँ। देखा बारा चिल्लात के, हाँ। आवत यहाँ बिट्टी राखी बांधे जानू। तो का करी? और राखी अबे पंद्रहियन बाटे, और बहिने से फट परत ही। अरे त का राखी मनई, राखी के दिन मनई आवत का? इतना रास्ता में भीड़ रहत, बिट्टी समझदार यहाँ, ई बिना पहिले चली आवत है। एक महीना पहिले चली आवे। एक महीना कहाँ बाटे? तो कई दिन बाटे? दो चार दिन बाटे। दबा, वैसे तू बहुत बोलत हूँ। कहाँ कितना दिन बाद, दो चार दिन बाद हम ना देखित का? कैलेंडर। कैलेंडर लेंडर ना देखा, सुना, दमादव आवत है, जा तू खीर, पूड़ी, सब्जी इतना बनाई ले तू, जौन बा पतो। हमरे बनवल जोर नाई ने, अबे बनाए रहे हैं, अब ना बनाओ, अबे पनो बनाए रहे। कहो दमाद आवे घरे, ऐसे जौन बा बिना खाए पिए रही है, वो जौन बाटे। चलते ही। कहो ना, उबई करथन हिया जौन बाटे, जौन जल्दी नहीं किया दू। आज फर्नीचर आ खिचड़ी बनाउबे। तू बहुत खिचड़ी बनवत हू। हमार दमाद के नाम जहाँ सुनी, तोहरा तो खिचड़ी बनवास लागत है। खिचड़ी पिचड़ी न बने, खीर, पूड़ी, सब्जी कुल बने। समझू? जा बनावा फिर। ना। जा बनाई डावा जल्दी से, जौन बा बिट्टी टाइम जून से पहुँच जाइए और दोपहरे खाना ही होए जौन बाटे। आवत यहाँ राखी बान्हे, कौनो तमाशा ना करे आवत, इतना खाली तो आवत है राखी बान्हे, और कहत यह इतना दिन बाद आवत है, हर हफ्ता में पहुँचा रहत है, ससुरारी है रहत। तोरे मुड़े पे आवत है, तोहार घर दुआरा का? नहीं, हम सासू घर दुआर जौन बा भौजी के लबलब, बहुत चली है। कहत हूँ। उल्टा कहावत कहत है। भौजी के घर दुआर नंदे के लबलब, उहे अरे, तोका बहुत चलबीसा आवत जौन बाबे, हमरे जीते तोहार कैसे घर होई है? जा बनवा खीर पूरी सब्जी। हम ना बनाउब, जा बनाई लिया। और हर हफ्ते दौड़ा चला आवत रहत हन, खाइन बरे अउबे करत हूँ। मोट के कचौड़ी ऐसे होई। अब हम समझे हमरे दमादे काहे पेट खराब हो, आज हमका समझ में आई है। आए तू नजर तो नहीं, नजर न लगाई देती एकदम से, तबे बेचारू लैट्रिन में बैठा रहा। हमरे दमाद जौन बा, ओकर पेट ही निहारत रहा थी। तबे हम सोचे खबर के दमाद एक नजर लगा दे, बेचारा हरदम लैट्रिन में बार बार जात है, अब की लैट्रिन में हम ताला लगाई देब, खेतन में जइहीं, मार गंधवाए देत हैं। के जाए बार बार धोए? हमरे दमाद एक उतार के आ, हम फट्टा मिस्त्री लगवाई, दूसर लैट्रिन बनवाई। जितनी तोरे हिम्मत ना है, दूसर बनवाए दे। जा खाना बनवा, बस माँ बिट्टी आवत होए, 1 घंटा टाइम। का बनवा? नौकर लाग है का, के हम खाना बनाओ? ए, बड़ी नागिन पतोह बा भगवान, जाई हमहीं बनाई का? अब करे के पड़बे करे, केतना हमार बिटिया आवत है, एक तो पेटहू बहुत ही है, कुछ पौधो ना करते हम करा ससुरो में, काहू देख के अम्मा खीर खात की पूड़ी खात, जाई बनाई हमहीं जौन बा, आवत नहीं बिट्टी, कर से खुशी जाए नहीं तो। चश्मा लगा के हैंडसम लागत। का हो गया, तो तैयार होत यहाँ? तैयार हो जाए, चल रही। क्रीम पाउडर खूब लीप के हीरोइन बन के चलत है, का करत है? रास्ता में बैठे ना लाइनो मारी है। तबे देखी है सब मनई। मेहररुअन के चाहे 5 घंटा पहले से कह दे, लेकिन सज ना पाई है। हम देखा तैयार हो गया एकदम बढ़िया से, जल्दी चला। हाँ। मुर्दावा तनिक वो लगाए लस, पाउडरवा देना होत है। ओका? चला, देर होती है अब। चलो ठीक है, तैयार हो गई। अच्छा पहिन ओढ़ ले, जब देखा है, कहा कि हाँ, हाँ, हाँ। अरे नहीं, ये रे, वहाँ जाती है कि दिखावे जाती है? अब वहाँ कहाँ जाती है? उड़द के दाल लगे। का है उड़द के दाल? अम्मा मंगाए रहे। अरे तोरे अम्मा उड़द के दाल मंगाए रहे। कहाँ तुम ले जा लेके आवा? इनका सब उड़द के दाल ले आवा। लगे हैं, छोड़ के नहीं, हम यहीं। मनई नइहरे ससुरे में आओ तो ससुरे में नहीं आओ। ले चला अपन, तो हम लोग लाभ होते ना चला वहीं। जल्दी चला। चला। या चलता मेरे डाले। अरे बहुत साइड कट रास्ता है, का कहते हैं कि खड़ंजा है गो। एक ई रिक्शा कइले है। ई रिक्शा ना तो कसब कइले, चल दिया तनिक शरीर कम होइ जाएगा, का कहते हैं। अरे लुका। अरे हम तो मिठाइये लेबे न भाई। नहीं ले मिठाइये, का बांधब रखिए फिर। चला ला देबे कोई लड्डू उड्डू बाद में। चला। पैसे को देते लेते ना, ये ना एक दर्जन केला लेके रहे, पैसवा ना देलू। 100 रुपया दे रहे हैं। 100 रुपया तुम घर बेचे का कि दाम करे घरे? अरे बेचे ना घरे, लेकिन तो एक दर्जन केला का 500 विदाई मिल गया होते। हाँ, हाँ? चला, तो मने ससुरारी जाता है, का कहते हैं? विदाई एक लाग रहा था, पहुँचा ना बस। अरे पहले मने पहुँचा था घर दुआरे, तो का विदाई एक लाग रहा। कायदे से मिठाई खरीदे अच्छी। विदाई बढ़िया मिले के चाहिए हाँ, अबकी बार, चलो, हाँ। पहुँचे, पहले पहुँचे ना तो का मिठाई एक लाग गया। चलो, बंद कर दे, हाँ। चल। इतनी जून बेर होई भगवान, कब से पानी लेके बैठी है, कौन चाह ले आवत यहाँ, हमका लाता मरिया ना पैदल ही आके आवत है कहाँ? बहुत सनकी दमाद बा हम। इतनी देर से लखत है का पाहुना या पाहुना जौन बाटे, आई नहीं का आवत यहाँ। आई जा तू मऊ पानी डाल के बुलावा अपने अम्मा का। ना भाई, 1 घंटा। हाँ, तो स्कूटी ले आई, ये मांग ले रखी है बांधे तो। हाँ, मांग ले बे, लाए हम जान अपने पतोहू के तोहका पाही। है दमाद है, मैं दे दे, पैदल आवत है, का कहत हैं? चला कहबा अम्मा से कि हाँ। अम्मा स्कूटी दे दे, मेरे डाँड़े आए हैं। पता नहीं कौन तू बिटिया हो, का कहत हैं, का कहत हैं, सब महतारी सबने मांग मांग के लेके चली जात हैं सामान। एक हमरे खिया से उरुद भाई लिए चले यहाँ। हाँ, चल, अम्मा। यो, हाँ, आँख झाई के हमार तो का देखा लगे। खुश रहा, खुश रहा। ए, अम्मा, पिए भी नहीं कला, यार, वो लोटा होती है। ले, तोहरा चाय दे कहीं जो हम बा, ऐसी बात ना है। हम कहीं पिए भी नहीं है। आए। ये का बात है, तो पानी पिए के मनाही देते हैं, हमारे मुंह के ऊपर की दावत है। कुछ जानते ना का, एक भी अरे, बारह बारह जाता है। नहीं, का कुछ पता दता ना है। काहे रही जिलिया है? तनी कह रहा है। अब जौन बाटे राखी बांधे जाब मैं, हाँ। कि आजे बांध के चली जाब? नहीं, अब आए राखी 10 दिन की राखी बांध जा। चला रहू, मार पकड़ात रही जौन बाटे, का भाई रोजे पहुंची रात में। अरे, सब रोजे अब देखा, हाँ, जौन बात जब देखा तब ये बात करते। का तो देख के गड़बड़ाता है, लेकिन कौन कहती है? हमार पेट पिराता तो कहते हंसाई छूट गया है। कौन कहती लैट्रिनिया है, बताओ, चला जाइए। अरे अम्मा, तनी देर आए होइगा तो तनी खाए पिए के मगर तो पेट भूख लागी, हमका लगा तनी हमार पेटवा पिराता है। पेटवा पिराता है तो ये पानी ले आ रे। जी, जी, गाने चला जावा, पैदल है। काहे की सारा नहीं है तो ले, दीदी, पकड़ा तो। हम नहीं है, क्या हाँ। पेट में पिराए? ले। कहते रहे, मैं कुछ ना दूध खाई, कुछ ना। वो एक गिलास नहीं, दे दिया तो पकड़ो। एक गिलास है ना, एक गिलास लेके आ रहे, एक गिलास अपने अरे बाबू, पानी वाली चीज छबीली में जान ले, ऐसी माँ जीव एकदम से आते आ गई। ये पानी ना पी सारा दिन। तू ना पी के आ रहे हो अपने घरे से? अरे, उतनी दूर से आए थे। नहीं, आओ, सर, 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 बैठे थे, सर। बैठा हो, हमारे कहते। जा, खसका उठा। अरे, पहले। आओ, बैठा। यहाँ सब मीरा, हम ना बैठा। किनारा जो हम दबाए जावे, हम बैठा। है, अब तो मैं बैठा। सही है, देख लिया। यही भी नाम इनका मना करी थी, इनका दिमाग हम सारा आज चला जा रहा जो बात है, बस। देख लिया, ये गिलास अपना लाइक नहीं। इनका बिट्टी जी लगे, पानी मिला। जा, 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 किधर मरे, जा, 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 कुछ ना है। बहुत मीठा है, वो चीनी का है का? हाँ। इतना का बतिया, क्या कर रहे हो? हाँ, महतारी बिटिया इकट्ठा हो गया, लगाए यहाँ। अब हम देखा दिया कैसे तुमको मैंने नहीं बता था उनकी। देखा दिया, दिया। बहुत दूसरे हिसाब का है इधर। हम फंस गया, कहा दिया है। अरे, कैसे इनके साथ चलो। पी ले, जुड़ाई जा तू। आ, पहले तू पी के जुड़ाई गयो ना। हाँ। इतनी देर आए तो देख में पानी ले नहीं सकती बा। हमार घरे, हमार घरे, हमार घरे कहाँ से ले नहीं सकती पानी? ये किस बोलता है ना इतना कौन बात है? हमार क्या बात है? अब रात को बैठता ही नहीं, देख लेगा पानी का। हाँ, सब रेत पकड़े चला तो भैया, ए भैया। तो कहाँ हाथ धो का कच्छू बनाए, मैं कहाँ जाएगी ना? तो कहाँ जाएगी? ना जाए, पानी के खाना ना बनाए। हाँ, पूरी खीरी, सब्जी सब बनवाए हैं। आज तूने साग बनाई, खाई ले तू, मैं दे हाँ, तो बड़ा तो मैं कहाँ बनाई ली, सब बनाई डाले। बनाओ, क्या कर? पी ले बिटिया पानी। मिठाई रखी ना ले आई तो बस बिटिया खाने पी। लाए हैं का? अच्छा दीदी, मिठाई लाए हैं? हाँ, लाए। देखी ना? हाँ, ये का है, पाई। अरे, हमें कुछ पर्सनल सामान भरे का है। पर्सनल सामान। लागत है, लाए और ना यहाँ। नहीं, नहीं, छोड़ सकते। तू का दे, रख दे, चुराई के खाई लेंगे, चुराई के ही। हल्ला मचाती है। बोला मत, बोला मत। चला जो बाटे खा पी ले। अब पनिया पी ले। पनिया पी ले कि नहीं है पनिया। उनका तो तबीयत खराब है। आयो रे माँ। अच्छा बात है। नहीं, ठीक है, हमको कौन दिक्कत नहीं है। वो सब पी लेंगे, शराबी का। ससुरारी माटी मिल जाए ना, वो फोन आया। देखिए, माँ, जल्दी सुंदर है। हम एक बत्ती ना चाहती है दरवाजे, लेकिन तोहरे जाति का हम बर्दाश्त करते हैं। अरे, ऐसे आए, पेट पकड़ के खड़ा हो गए, और रहा जाए तो उनका तो बंद हो गया। अम्मा कहा थे, स्कूटी लो, काम का दे देना। अरे, पतोहिया बिना लीन जौन बाटे, जानत तो वहाँ वो हाल ना। हाँ। सब्जी उब्जी, भाजी उब्जी लावा को तो गोड़ हाथ हमार चलता ना, वो है स्कूटी खरीद दी हम। अच्छा। जाए अपने महतारी से कि मैं वीडियो भी ना खरीद दी। हाँ, तो गए हम अपने महतारी तक के राखी बांधू तक स्कूटी मांग लो। पैदल आए का, का तो बहुत तकलीफ होत है। तो का तू अरे, हम आए ना, जाए सारा चीज हम महतारी से मांग मांग लेके आए। वह किलो बिया तो ले आओ ना। कहाँ, कहाँ ई ना कि राखी बांधे हैं। ए, जा तो भौजी, अपन वाली भैंस कुटिया नहीं दे तू। आए रे, नहीं दे। ए, देखी, देखा। राखी, और का राखी, राखी बंधवाए के दे का कुछ? हाँ। राखी बंधवाए के दे का कुछ? पहले नहीं सुना। आवाज सुने क्या देखा, तनवा। अरे, बहुत जान दिया था तुमने आज हम बात है। क्या देखा है? जा, जा, देखिए, स्कूटी तू लेके सीख लेबू। हाँ, सीख ले। अम्मा तो है, पता ये बहुत छैल छबीली है, बहुत तो का पढ़ावत है। हाँ, तो आज जा है, उनके वाला भी रहा। बेटी, इनका तनी कुछ समझाओ तू ना, काहे माना हाँ। करता है? हाँ, सही बात कहा तो देखा, खुद का पिया ऐसे, ऐसे, ऐसे। अरे समझाई काहे को, तो कैसे हो, वहाँ का करे? वो करते नहीं। हाँ, मैं डॉक्टर साहब, जौन ना लैट्रिन में भागत रहत, आवत नहीं है, गंधवा देती है। मैं रही हूँ बिट्टी। अभी खाते आए हैं। कहाँ कहीं अबकी तो लैट्रिन में ताला बंद करे। ताला बंद करे। सही करे, हम वैसे है कि अरे डब्बा एक निकाल नहीं दे जीजा। दे हमका अपन समझ नहीं थे। बार बार तो ऐसे। अरे, अरे, अरे भगवान, ये काहे बनाए ना हमें? वाह, वाह। ये कौन बदतमीजी है? अरे, देखो, ये हो, तू गठरी झाँके वाली। गठरी बांधे के नाते ना तू झोला उनका देखो। तू उठा के दे, तू तो बना जा, तू। अरे, डब्बा बना ले, और मार दो। अचार खटाई बनाई नहीं जाता। चलो, ठीक। हाँ। भुगुली ना बेटा। भुगुली ना। भुगुली ना। सब भुगुली ना हम बताई। सही जवाब। अरे हाँ, हाँ, हम नहीं चाहिए। हाँ, ले जाओ, मुझे लेके पहुँचा दी, हमने नहीं करे। हाँ, देखो। बताएं, भुगुली ना, पहुँचा दी, नहीं करे। अच्छा, जा, खाना का व्यवस्था कर दो ना, पैसा भी तुम बोले थे यार। काहे हम करी, काहे हम करी? जब हमका ना देते तो हम दे दे। ना जा, यहाँ मतलब अच्छा बंधन भी होगी, काहे खोल नहीं सर, एक महीना पहले चली आ। हाँ, एक महीना बाद। ना, बेटी, जिन करा, जोन बात एक महीना पहले ना आई गया। एक महीना पहले ना आई ना। अब रहा ना भाई, आज चौथा दिन हो गया, या 4 तारीख हो गई। हम जा रही हूँ। ना जा तो हम तो ना जाएंगे एक महीना पहले। हाँ। मेरा तो ऊंचाई पर आ रहा है। ए, ए, बिटिया, इनके भाई हम बोला लेना, अब भाई भैया भी एक तो केकर आखिरी बात को, इनके भाई हम बोलवा लेंगे। अम्मा, मैं लिए चला जाए क्या का? हाँ, हम छोटू को बोल लिया, जाबे हम। वो माँ बेइज्जती करवा दी, का? के आते हैं। बहुत नाकिस पतोह पाई है। अरे भैया, जिन कहा इनका जज्बात में पकड़ाएंगे। हमार करम फूटन, हमका हमार करम फूटन। दमाद, पतोह, सब ऐसे ये तो खट फेंक के आग लगावत है, कहाँ पे चला? अरे, आज से बाहर देख, आज के बाहर निकला तो। अरे, कहे, अरे, हम पे चला बनवा ले, मान लो, तो दिक्कत हो, तो हमको क्या बोला? फर्क ना था, अरे, तू मेरा फ्री है, अपन चला जाते, गिट्टी भैया, अपन आपस में राखी बांध, हाँ, दोनों जने रखते हैं। वही तो जाते हैं, हम तो चला जाते हैं। भाई, भाई के साथ, भाई के साथ चले, के साथ जाए। ना, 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 ना। अरे, जाए, हम कल आई, मैं जाबे। मैं देखत ही है का, का रास्ता में मार खवा दे दो उनके। बहुत छेल छबीली है। ई बहुत नाकिस पतोह मिल के बा, जाना भैया, का एक घंटा घर छोड़ के तुम तो आए दे, ये भाग। अच्छा, तो राखी बंधाई, गाड़ी ले जाओ तुम लोग। चलो, ठीक है। आवा दे, जब ले पैदल, जाओ। पैदल मार बिटिया, आवा। भिखारी ना का खरीद ना खेते, खेते आए हैं, बड़े, बड़े खरीद। भिखारी ना का जब मैं बुरा खरीद है। काहे बूढ़ा खरीदे? हम जिया भाई, अबे हम दे। तो बच्चा खरीद के दे। अब मैं तो खरीद रही हूँ, खरीद रहा हूँ। ये दे, हाँ, चीज में इनका बाबा है। ये दे, तोरा भैया दे। तो भैया के काहे पूछा? भैया के तो डाल दे, हमार है, हमार है। ए लड़के, ऐसे बिटिया लाला थे, दमाद एक बात है कि ताली ना देती। वो तो देखा था ही, देखा था ना? लंका डाइन में। का ना पता रिश्तेदार। हम लंका डाइन नहीं तो रावण है। हाँ। ये दे। चार लगवा दे। ये देखा, जौन जौन इनके हाँ, कबूतर आवत है। रिश्तेदार ना पहचानते। ना, ना, कुछ ना, कुछ ना। काहे खीर पूरी सब्जी जा बनाई जाए, इतना जौन छन बना के भागी। नाही ना बनाई है। गाय बनाए खीर पूरी सब्जी। कहा थे जब हम यहाँ आए तब वहाँ पेटवा पे जा सके, नजर उधर ना लगावत। हाँ। नीचे करे आवत है, नीचे। हाँ, बीच लगा है। हाँ। बेटवा तू जानता है कि बनवाई है। देखी डॉक्टर। हमार घरो कभो ना पेट पिरात। नाही लगाए के। एकर नजर शनिचरही बा ना, शनिचरहा बा, बहुत नजर लागी शनिचरही बा। अच्छा, करे तो शनिचरही। तो बाहर बाप आ कैसे शनिचर में पैदा भाई, हम आवत के रात रही शनिचर के दिन रात। अरे मोरी माई जौन दिन रात पहले जाए तो पिरावे निकले। सही है। काली माई का अवतार ही जान गई। बची रहू ना, भस्मो कर दे। ऐसे भस्म का अपराध में। का बम मजाल बात, एक कप चाय पाए जाए। कुल पी जाओ, तो आज का इही बिना बिट्टी तो का हम नाय बोलाए, हम नाय बोलावे चाही केहू के। आज तो सब आँखी से देख लेना, तू हो बहुत फुटुर फुटुर बोल रहा है कि बड़ी निशान आ जाए, देखा था कैसे बच्ची है। हाँ, हम तो गए सूरत सकल तो ठीक है, व्यवहार हो सही हो। ए, ई सूरत हरामा की। सूरत सकल से ना चाहिए ये। सूरत हराम है, सूरत हराम है। का चीज होती है? ऐसे कैसे ये बड़ी नीक है, ये बड़ी नीक है। हाँ, नीक है ये। दिन भैया कपड़ा लेके ये देखा था कि वीडियो, वीडियो चाहे पाओ कि उछलन छलने से करे जाते। हमारे देख उड़ के फिर हमारे देख रच के पारा जब तक हो, वो कोई रील बनावे लगी। कहा कि कमाही हो, कमाही हो। चलो बेटवा, तो लैट्रिन जाए का है? ना, ये सही हो गया है। का करे, इतने भगवान की वो पीछा बंद हो जाए। हाँ। जे हमार घर में बेटवा ना, बस केहू घर में। अरे, हम तो सोचते हैं, और सांस ना बंद हो जाए। हमारी सांस रुक जाती, बात कर के नहीं बंद हो। ना, पेट ही बंद हो गया, सखिया। ये तो, ये देखा था ना, तो बैठे बैठे वही देखा था ना इनको। अब वही ऐसे, ऐसे, ऐसे मुँह करे लगी। वो तो हम देख ले उनका। देखा था ना? का करी, हम अब जाते ही, तू अपन राखी उखी बांध के आओ। हाँ, जा। जा, जा। हाँ। जा भाई, जा। जा। रुक जा। कुछ खाए पिए के मिलते ना बा, घर जाए। हम बनवाए, हम लोग फोन करे रहे ना, खीर पूरी सब बना बा, चला खाए वही। खीर पूरी नहीं है, चार चूल्हा का आग हमका मिल जाए, हम जाते अपने घरे। हाँ, यही बना बा खाना, उना खाए ले सब जाए। नहीं। हाँ, बना तो बेटवा, खाए ले, खाए ले। अरे पतोहिए खन्ना पहुँच ले पहले, ऊपर से कहा कि बेटवा ऐसे बेइज्जती करता है, चप्पल दे दे, लागत आके मुंह पे पड़े रहो। जौन सही है का अंदर दिल का हम बतिये जानत है, जो तू छेड़ छेड़ी लिए खाना, हमका लगा कि इनको बनाई के पड़त है। मोर की आई आखिर है, देखा था? जाबे? अब जात रही हो। चलता ही बताइए रही, अगर कुछ दबाओ तो कुछ दबाओ। अब जाइए कर दिया। का बात है, हम आज पानी की का बात? हम कहे जात है कि बिदाई, बिदाई अगर देत हो तो घर पूछने। अरे, मुन्नी। नाम बनाते ना का, बिदाई हमारा मरा था। ए, ससुरारी पैसा लगे हो, कमाओ। काम बहुत है। हाँ, अच्छा, बिना बिना हमारे बीते की पानी दे के का खाना ना कर सकती तू? अरे, हमार जीव एकदम से मोहर के बात है, जा, हमार सामान पानी नहीं है, वो मच्छर मार। अच्छा, ना, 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 वहाँ भी मजाक कर रही बिटिया, हम भी मजाक। खेल खिलाड़ी करने का अपने साथ में और ये लोग कर रहे हैं। और कुछ जा, पतो भी जाइए। तो रोज मारा हम अच्छा ना, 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 ना। जा, भी जाइए, नहीं और पहले जमा के जाइए ना, है, हम रोड़े हो जाइए, हम बक्सा में रखते हैं। हाँ, ये बताइए, हम पाए चुके जाते ही, प्रणाम।